बनल संवारल हऊ, हमरे खाती तू धरती उतारल हऊ। कौन देवता के गाढ़ल संवारल हऊ, हमरे खाती तू धरती उतारल हऊ। तोहर जोड़ा न कौनो जनाना ए जाना, तू त अनमोल, तू त अनमोल बाड़ू खजाना ए जाना, तू त अनमोल। हे भैया, या जीजी, हमें ना पूछा करो, केहू से नहीं रोके रास्ता बिरस्ता में यहाँ। भाई बउरही भाई, जब वही गौवा नहचान हन तब कौन डर है? हे भैया, हे छगड़ी वाले, हे भैया, तनी सुनत हौ? का हुआ? टोक दिहू, गोबर लेके जात रहन, हमार कंडो नीक से नी ना पाथ जाई। या हमार बच्चा रिसियाओ ना हमार पुतऊ, तनिका हमें फुलक राम के घर बताइ दियो, कौनी रस्तावा गवा बाटे। अच्छा, तो हम जनगणना करीत है का कि फुलक राम, झुलक राम, सुलक राम के घर कवन हुए? आय? टोक दिहू तुरंत, इन्हें रास्ता मा रोक दिहू। हे भैया, नीक सुख बोली था, नीक सुख बोलो, ना तो हम भर बुरा केउ होई ना, बताए दीत है। हाँ, तो हमरे रे बुरा केउ होई ना, जानियो। ये काम बताए दीत है भैया, मेहरारू जन जान के ज्यादा अकड़ो ना, बताए दीत है। हाँ, बतावे को बताओ रास्ता, ना तो ना बताओ, कोनो जरूरी नहीं है इतना। हाँ, एक बात सुन लियो, लबर लबर हम करित नाहीं ना, लबर लबर हम जानित है। और तोहरे जैसा छिनरन का हम बार बराबर मानित है। हाँ, तो काहे हमसे पूछत ही फुलक राम के घर, जाते ना हेर लियो। नास कटऊ नहीं के हड्डी भुजाऊ, दहिजरी पुतऊ, नाहीं बतावे रास्ता तब कहत ना हमार टाइम बेकार की हो। हाँ, तो जाओ टाइम बटवर लियो आपन। जीजी, देखियो बतायो ना कि हम सब डर देखुआ हुई, ना तो जानत नहीं जइहा घरा सब बताई दे हैं। भाई बउरही भाई, ना तो घरा के राव रंग कमर पता चली। दिमाग खराब करे आ जाथिन। अब हमरे खियाँ बर देखुआ आई जइहैं, हमार गोबरो ना पाथा रही, कौन मेर के घरे जाबे। अबली भरे तो हमार गोबर पाथी जात आधा। हइल, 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 ओन्हरिया कहाँ मारे जात हिउ? हेलो, अम्मा, पहुँच गई क्या भाई? नाई, नाई, नाई बहिनी, पहुँच गयन। रस्तावा तनी बिसर गयन ना। हाँ। अच्छा, घर वाला देखी कि नाई अम्मा? नाई, नाई बहिनी, घर वाला देखन, चौमुंद बखरी बनी बाटे। आ तुसे बताई था, खाए पिए का इतना व्यवस्था है कि जौने जवाब नाई। अच्छा, का का मिला अम्मा खाए के यहाँ? अरे बहिनी, खाना पानी कनगंती न बाटे। अरे हमार बच्चा सुख कहबो वही बताओ। हाँ, अरे समोसा है, फुलकी है, टिकिया है, खाना है, पनीर है। अब बहिनी तुसे बताई तो घरा जैसा राजमहल है तहार। इन्हें नटिनियस कहा ना हमें लिहा चलाओ, अतना नीक नीक कुल चीज में खाए के मिलत है, अपना गई नहीं खाए चली आई है, कहा ना लिहा चलो हमें, ना लेके गई ने। अरे हमार बच्चा, भगवान नीक से बैठा दे तो तिलक चढ़ावे आयो, तब देखो राव रंग हिया का तो। हे अम्मा, लड़कवा का देखियो कवन मेर बाटे? नाही बहिनी, बहिनी लड़कवा गवा बाटे ड्यूटी पे। हाँ, हाँ, उनके मौसी हुए, लड़कवा का मौसी हुए जेकरे घर रहत है, उन्हें धना दे हैं लड़कवा का, और गए है ड्यूटी पर लड़कवा उनके। अच्छा अम्मा, अरे हाँ, नीक से बैठ जात तो नीक रहा, राज करतेन घर आवे हम। हाँ बहिनी, ठीक है, रखो, तनी हम बहिरे निकल आए ना, बतुआत रहन। हुआँ तनी दान दहेज के बात करत हिन जिज्जी, अब हियाँ हम चली आयन है। अब जाई ना तो कहिया कवन इतना जरूरी बात रहा कि हियाँ से नहीं उठ के चली गई ना। ठीक है अम्मा, ले आयो हम कत्ती कुछ। हाँ ठीक, ठीक, हमार बच्चा ले आई पाई। तब बहिनी तोहरे कुल हुए घरा, मतलब इधरिया का जमीनिया उमीनिया? तब बहिनी हम आधे कधियार रहन गौवा माई। हाँ, हाँ, अब का करी, भगवान के दियन कहाँ टार सकत है। या कब लड़के बच्चे नाय भे बहिनी हमरे, तब हम बहिन के लड़का अपने गोद ले लिहन है। हाँ, नीक सुन नौकरी करत है, 15-20 हजार ले कमात है। अच्छा, अच्छा। हाँ बहिनी, ना कमाते तक में घर दुआर बनता। अरे बहिनी, तहार घरे दुआर बतावत है कि आधे कधियार हियो। अब बहिनी का करे, यह सबे सोचत है कि बिटिया हमार जाए तो सुखी रहे, खाए पिए में कोनो दिक्कत ना हुए। राम कहा बहिनी, हम बिटिया पतोह में कौनो अंतर नाहीं राखित है, जाइत अपने बहिन खिया, पतोहिया उनके कुल हमें लाग लपटियान हथिन, मौसी ई खाइ ले, मौसी ऊ खाइ ले, मौसी ई कइ दियो। आई तो मौसी अपने जरे ज्यादा मानत हिन। वैसे ही ना बहिनी निधरक रहा, तोहरे बिटिया का एकदम रानी बनाए के राखब हम। अरे बहिनी, त हमरो बिटिया कौनो कम नाही। चौका, बर्तन, नहाइब, धोइब, बनाइब, खवाइब। अरे तुहें गदुअरी पे राखी, जवन गुण ढंग सिखाए हम का हम। तो बहिनी तुहूँ निधरक रहो। दान दहेज जवन मन कही पाँच मूठा अक्षत पा बहिनी, सगरो बियाह पार कइ देब। हमें दान दहेज के कौनो लालच ही नाहीं, बस हमें बिटिया नीक सुख चाही कि दुइ रोटी दइ दे, यह जुन वह जुन, तनी पेटवा के सहारा होइ जाए। अरे नाहीं बहिनी, कुछ तो बताइन दियो। अरे ना दहेजवा लेबो तो गौवा टोला वाले हमरे कहिहैं कि लड़कवा में कौनो कमी रहा, यही से दहेजवा नाहीं लियत है। जुग जमाना आए जानती है। अरे अब तो दहेज नहीं है तो कहिहैं लड़का में कौनो कमी है, तब कर लियत है। अब वह इतना धन दौलत बाटे लड़किया के। अब देखा बहिनी, जवन तहार सबका इच्छा मन हुआ तवन दइ दियो। हम्मे तनी अंगूठी दइ दिहो, अब बुढ़ऊ के हमरे तनी सीकड़ दइ दिहो, लड़कवा के यहाँ दइ दिहो अंगूठी सीकड़, और का चाही? अब तो और कुल अपने बिटिया के दियबै करबो। तो बहिनी, चिजिया उजिया डलवा जात बाटे तोहरे? बहिनी का बताई हम, हमरे खियाँ चीज नाहीं जात है डाले पइहाँ। हमरे नंद कइहाँ दिहा रहीन चिजिया, तो तुसे बताई के बाटे, वही मेर मारी जाई, मेर गरियाई जाए कि तुसे का बताई। तब से हम सब डाले पा चीज नाहीं दीत है। घरे अइहैं, मुँह देखाई हुई दइ दियबै, लेकिन तब बहिनी हम डाले पा नाहीं दियबै। तब बहिनी हम गौवा जवरवा में का बतइबै? वही तो बतिया फंसत है। गौवा मेहररुआ बलौआ करे ज्यादा तो डलवा चिजिया देखे आवत ही न। अब बहिनी बताइ दिहु, एक्कै लड़िका बाटे, जवन कुछ है तवन कुछ हमरे बिटिवे के है, कौनो छिपा छिपावा नाहीं बाटे बहिनी। गाँव जवार में चली जाओ, बतइहैं कि अधियारी नाजी हुए हुए। हाँ, नाहीं तो हमरे कौनो चीज की कमी नाहीं है। सगरो धन दौलत तोरे बिटिये के रही, चाहे आले देब, चाहे डाले देब, चाहे जौने देब, कुल मिलाए के उन्हीं जाई। घिउ अड़ाई पहितिन में रही। अरे तब तो हइये बाटे बहिनी, देबो तो हइये है। कुल मिलाए बहिनी हमरे बिटिया के सुखा रहे और हमें कुछ नाहीं चाही। हाँ तो निधरक रहो, तोरे बिटिया के सुखा रही, वहाँ देख लेवा दे बगली हमरे घर बनवाए ही पड़ोसिन हमरे, रहे ठिकाना नाहीं रहा। हाँ, जेठ उनके भगाई दीन ना घर से बहिरे, तब आइन कहे लागिन, अधियारी नाजी तनी हमें दइ दिया दुइ चार बिस्सा बनवाए ले, तब बहिनी हमहू नाहीं कह पायन। हमके ना जानी के क्या पुण्य प्रताप है हमरे हुआ या तना धना दौलतिया, त हमके ले बनवाए लियो, वा का बगलिया बनवाए हिन। और का कहा जाता, चौराहा पर दुइ ठो दुकान खरीदे हैं। अरे सीख ले हैं ब्यूटी पार्लर वालर तो कइ ले हैं दुकान, राज करी हैं। अब बिटिया के बहिनी गुना हुआ चाहे बस कुल मिलाई के। नाई नाई बहिनी, सिलाई, कढ़ाई, बुनाई, चौका, बर्तन मा हमरे बिटिया मा के फी नाई लगाए सकत है। अच्छा बहिनी, तो उ तो सब ठीक बाटे बहिनी, अब जानियो पक्का जानियो, अब कहूँ तय ना किहउ हमार बिहावा। हाँ, नाहीं तो हम कहूँ मुँह देखइबै। तू निधरक रहा हो घिरावन दीदी। अच्छा जीजी, तनिका लड़कवा का बलाए दो, देख लिया हम, तनिका फोटो मांगी से बिटिया हमार कि ले आयो अम्मा खींच के। अरे भागो बहिनी, सब तुहरे तो है, मन कहा फोटो खींचो, मन कहा वोटो खींचो, मन कहा लड़कवा लिहा जाओ, हमें कौनो एतराज नाई है। अरे नाही बहिनी, तनी फोटोइया बलाए दो, खींच दे लड़कवा, देख ले हम सबे, तब दान दहेज पक्का होई गवा है। बस जीजी ठान दिया अगले महीनवा मइहा, औते मइहा। ए घिरौआ, घिरौआ, तनी हियाँ आओ बच्चा। आज के बाद से हमें गोबर ओबर पाथे जाए ना कहू, बताए दीथे। हाँ, वही घोलिया मा गिर पड़े ना छगड़ी लइके। अरे ये हमारी मैया, ये बहिनी, ई वही हुए हो जवन हमार रस्ता में बाजा रहा हमरे सबसे। अही रे मई मैया, नास कटौ दहिजरी पुतऊ, तो हियाँ तक के आई गयो पीछा करते हमार। हम आई गए पीछा करता है कि तू आई गई हमरे घर पीछा करता है? अरे काव चापे ही चपर चपर धरे हाथवा मइहा। या जीजी, बहिनी बाजा रहा हमसे रस्तवा मइहा हो। सब बिलाई गवा। बहिनी, यहाँ तो हुए लड़िकवा जवन देखे आई हो सभे। नास कटाऊ नहीं का, तुका और दिन नहीं मिलल है गोबर कंडा करे कइहाँ। आज समझाए समझाए दिया ना तुहे कि आज तू जायो ना कहूँ घर से बहिरे, तो आज फिर छगड़ी लेके चल दिया रहा। बहिनी, तू तो कहू लड़कवा नौकरी करते, 15-20 हजार कमात है। पहले ये तो जाए गोबर पाथत रहे, छगड़ी चरावत रहे हो। ई मेर धोखा बहिनी हमरे साथे, आई हैया पर यही मरा जैसी पइहा। पठाई अपने बिटिया का चले गोबर कंडा करे, छगड़ी चरावे। बहिनी तू सब देखावटी धनी हो जानी। आग लाग जाई यही खाए पिए पइहा। नाही रुकबो, सुनबो तुम्हार बतिया। अरे दर्जन छगड़ी पाले है तो 15-20 हजार रुपया महीना ना दियत बाटे, दुधवा लगावत बाटे। अरे भवानी पर जाए बहिनी, चलो जिज्जी हियाँ से नी, हमार जीव टूटी के बाद आता ये मेर बियाहे से नी। तो तुम्हें पहिले ना बता दिए चाही कि आज बरदेखुआ अइहैं तो हम ना जाते हैं कंडा पाथै। हैया पर जाए हमार गोबर पथना मर्द पइहा। जब मर्दे है हमार पाथत ना तो मेहरारू का कौन हाल हुई है घरे। रुको नास कटो, कौनो मेर फिटियायन ना, तो का हैया बकरा फिर तू कैंसिल करवा दिया, आज तो तुम्हें जिंदा छोड़ब ना हम बताया ली थे। हाँ ना पहले दजरी पूत बात घरिया, फिर कैंसिल भाई आज। अब का करी भैया बहिनी लगे, कौनो में झूठ मूठ बोल के तो बियाह गवन तय करावे पड़ता है, वो तो तू सब जानता हो। चलो ठीक है भैया बहिनी लोगे, नाय तय भा, नाय तय भवा, हमें कौनो दुख नाई है। लेकिन तो भैया बहिनी लोगे, आप सभी लोग वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो और कमेंट करें ना भुलायो। वीडियो लाइक सब्सक्राइब कर दो भैया बहिनी लोगे, ताकि आवे वाला अगला वीडियो तोहरे सबके लगे तक पहुँच सके। हाँ भैया बहिनी लोगे, तब तक के लिए धन्यवाद, मिलब फिर अगले वीडियो में। हाँ।